गए तू, और नान भर गेदहरा है, का भवा तू का? अरे हे सासू अम्मा, हे हम बताई का भवा है? अरे इनके जौन जेठनिया बाटे, वो ऑपरेशन कराए ही। तो ये बहुत मतलबी और स्वार्थी हैं, काम करे के मारा भाग आइन है। अरे जब इनके लड़का हुआ वाला रहा, तो बेचारी इन्हें हींगी के बिना पानी नाहीं डावे दियत रही। अब जब इनका करे टाइम आवा, तब ये भाग आइन मुँह लुकवाई के। हे अम्मा, तू ही बताई, जौन हमार मर्द है, सारा कमाई अपने भैया भौजी पीछे लुटावत बाटे। एक तिरी हमें लाइन नाहीं देते, कुछ कह दी थे ना, तो पट्टा ना कहा जाते, तो हम का करी ओई घर मा रह के? अब हम ना रहबे, हाँ, हम सारा रिश्ता नाता तोड़ आएन अम्मा। अब हम ओई घरे कब्बो ना जाबे अम्मा, कम से कम गरीबे के घरे हमार बियाह किहा होतियो, तो सुख से एक रोटी खाई तो, हैं? अतना कमाई पे यहाँ लाला पड़ा है उनके। हे बच्ची हे, नंदोई में कौनो कमी नाहीं बाटे। वो सोचत है कि घर परिवार जोड़ के राखी, परिवार बहुत भाग से मिलत है, लेकिन तू सोचत है कि जौन कुछ करे, जौन कुछ सोचे, हमरन बारे में सोचे, और केहू मरत है ना तो मर जाए दिए। हाँ? तू चुप्पे रहा करो, बताई दी था। जब हमार बिटिया आवत बाय ना, तब तू ओकरे पाछे पड़ जाती है। अब जाओ, हमरे बिटिया ताई चाय बना लेके आओ, तो ठंडी का महीना है, आए बाय बेचारी। हाँ, हाँ, बुढ़ंचा काहे ना लाके दिए बा? हमें तो ठंडी लागत नाहीं बाटे, हाँ? जब रिश्ता नाता तूर के कुल चली आई है, तो आवे बैठ के यहीं खाए, हाँ? बना बना हम देबे करबे, हुरइबे करबे इन्हें। अरे इनका तो बियाह गवन कई के पछताइत बाटे, हाँ? नहीं तो ऊपर से इतना दान दहेज दिहन, तब इनका भतार काटो पैठारी नाहीं लागत बाय। हमसे ढेर बहसबाजी ना करो, जानी कि नाहीं भाई, हम दुई परानी हैं, तो अपने बिटिया के यहाँ देख लेबे, जानी तोहरे मूड़े पहिया नाहीं आइन है, हाँ? अब तोहरे साथे मेर भवा तो तू का करती हो? हमार बिटिया एकदम सही किहिस है, कौनो गलत नाहीं किहिस है, जाने कि नाहीं, अब की हम ओकर साथ जरूर देबे। बुढ़ंचा नाहीं तो जब देखो तब हाय बिटिया, हाय बिटिया, हाय बिटिया रटे रहती हैं, पतोहे तो कौनो कदरिया नाहीं है इनके नजर में। हाँ? ठीक है बिट्टी, अब तू यहीं रहो, अब जाए जरूरत नाहीं उनके दहिजरू पुतोह के घरे, और जो कहूँ अब की आए तुम्हें लिए ना, तो उन्हें डंडा लेके खदियारब हम। अरे अम्मा, अब का करे, हमें यहाँ लिए जब हम सारा रिश्ता नाता तोड़ के चली आयन। अम्मा बप्पा सोचत रहे कि हमार बिटिया पढ़ लिख के अधिकारी बने, तो हम सोची थे कि यहीं रह के अब हम पढ़ाई करबे और बप्पा के सपना जरूर पूरा करबे। बच्ची रे, जौन भवा तौन बहुत गलत भवा। अब तोहे घरे जाए के जरूरत नाहीं है। अरे सरकारी नौकरी दिया के कह दिया ना बियाह तहार कि खुश रहबो, लेकिन जब तू दुखी है ना तो कौन जरूरत है घर मा रहे के यहाँ? रोज रोज भाग के आओ, नीक नाहीं लागत है। तोहे मारे कूटे कि चाहिन करे तोहरे जीव का, उससे तो बढ़िया है कि तू यहीं रहो, पढ़ो लिखो और हमार नाम रोशन करो। भैया तहार तो पढ़ लिख नाहीं पाए, वो कुछ नौकरी चाकरी करबा नाहीं किहिन ढंग से, तो तू ही ना हमार नाम रोशन कर दो पढ़ लिख के। और हे बिटिया, तू चिंता ना करो, हम तहार साथ देबे, तहार बप्पा तहार साथ दे, केहू दिए साथ सार चाहे ना दिए। अरे ये हमार बप्पा, तू हमारे साथे खड़ा है, वह हमें बहुत बड़ी खुशी है, और हम पढ़ लिख के तहार नाम जरूर रोशन करबे बप्पा। चलो बिटिया, चलो चाय वाय पिया और लाओ, बाबू का हम ले ले आई। बिटिया, अब तू आई गए हो तो ठीक से हियाँ रहो। अब पप्पा तोहरे गए हैं, तहार नाव लिखवाए आई हैं और ध्यान से पढ़ो लिखो। और बच्ची रे, पढ़ लिख के हमार सबके नाव रोशन कर दिहो। और जब्बे जागे तब्बे सबेरा बच्ची, अबहीं तार कोनो उमर नाहीं निखर गए है, अबहीं तू पढ़ सकत बाटियो। हाँ, जब रे बहनी छोटे रहे तब तहार बियाह कर दिहन, लिखा रहा तुहाँ ई दुर्दशा भोगे कहिया, नहीं तो 25-25 साल पहिले सब बियाह करत अपने बिटियन के। हाँ, का करी बहनी, हम सोचन कि लाओ बिटिया जात हो, हाली से निपकाए देई। अब हम का जानत रहन कि इतना बेकार होए। तोहरे बेटवा होइ गए तो चिंता ना किहो, एका हम देख रेख करबे। हाँ, तू खाली मन लगाए के पढ़ो बस। हाँ अम्मा, एकदम सही कहत हो। अब हम अपन दूसरा बियाह गवन ना करबे, पढ़ब लिखब और बढ़िया आईपीएस अफसर बनी जाबे, वही हमार जिंदगी बीत जाए। कोनो जरूरी नहीं है कि बियाह करो तब जिंदगी बीतत बाय। अरे बच्ची, जहिया तू आईपीएस अफसर बन जाबो ना, वही दिन हमें बहुत गर्व होए कि देखो हमार बिटिया हमार नाम रोशन कर दिहिस। अच्छा, अच्छा, तो ये भतार काटो अपने ससुरे से भाग के आई है, आईपीएस अफसर बनाई हिया। हाँ? हम तो यही मेर हुए न देबै, तुम्हें यहाँ सुतारे हम रहे न देबै। देखी तो तू कैसे आईपीएस अफसर बनती है। आवे दो आजकल वो पप्पा कहीं, हाँ, उनसे कहित है कि चाहे जौन मेर लड़का मिली जाए, दोहा, सोहा, हिजड़ा, फिजड़ा, चाहे जौन मेर, तही साथे इनका बियाह करवाए के इन्हें पठे दो अलगे। हाँ, रोज किच किच करे पहुँची रहती, झोरा उठा देती, जब मन कहते तब ससुरारी से झगड़ा करके भाग आवती हैं। कि अपने मुड़े पे ही ना बैठाई के हरहा भुजवाए, हमरे बस के बात नाहीं है। लिया सासू अम्मा नंदरानी, लिया पियो चाहवा। तो का चाहवा लिया, वहीं खड़ी रहबो, लाई के दिया तबे तो पीबे। लिया पियो। रे पतोहिया, घर मा कुछ रहा नाहीं, तू छूछा चाहवा लइके आई गई है। अबहीं कल्हिया तो बेटउआ लइके आवा है मेर मेर के नमकीन और बिस्कुट। अरे अम्मा, कहाँ कतना लइके आए रहे? और छोट छोट घर मा गेदहरा है दुई ठू, जब देखो तो मांग लियत है, नंगाए जाते, दई दे परत है। और तुहू सब तो छूछा चाय नाहीं पीती है, जब देखो तब नमकीन बिस्कुट चाही। खतम होई गवा, अब आज फिर लइके आई है तब दिया भाई। कौनो बात नाहीं अम्मा, खतम होई गवा होए, नान नान गेदहरा है घर मा, और वैसे हम पी ली थे, कौनो बात नाहीं है। अरे मलकिनिया, तू ठिकाए गयो ना, हम बहुत खुश हयन। अब हमार मन कहत है ना कि कहूँ नौकरी चाकरी कै लेई, घरे बैठे गर्ज थोड़े ना चले, कहाँ से हमार सबके खर्चा निकरे? सुनत हो, आज हमें छोटकी बहुत याद आवत बाय। देखो कैसे रिश्ता नाता कुल तूर के चली गए, बहुत स्वार्थी निकरी ऊ। ओका हम अतना ध्यान रखत रहन, अतना सेवा किहन, यहाँ तक ओका हेंगे बिना पानी नाहीं छोड़े दियत रहन। और जब हमरे ऊपर दुख परा, तो कैसे हमें छोड़ के चली गए अकेले, आए, कैसे मुंह फेर लीस। ए भौजी हे, आज के बाद ओकर नाव ना लिहो हरामजादी के। हाँ, वहू से हमहू रिश्ता नाता तोड़ लिहन, तलाक दे दिहन ओका। भौजी, हम ड्यूटी जाइत है और टेम से खाना पानी खाए के दवाई अपन खाए लिहो, और ओकरे बारे में यहाँ सोचे के ज्यादा जरूरत नाहीं है। अरे देवर भैया, हम एकदम ठीक हैं, चिंता ना करो तू। अरे हे छोटकनुआ, यहमें तहार उमर कैसे बीते? तहार तो बहिन जिंदगी पूरा परा है। हम तो कहित है कि तू दूसर बियाह कै लियो। अरे नाहीं भैया, ओकर जरूरत नाहीं बाटे। हाँ, एक जनी आई तार के हम्में गई, हाँ, जिंदगी हमार झंड कै दीन, और दूसरकी कै बाकी बाटे। अब हमार मन नाहीं है बियाह वाह करे के यहाँ। हम ऐसे ठीक है भैया, हमें ऐसे जिए दियो, हम अपन जिंदगी काट लेब अकेले। अरे भैया, अबहीं तहार जिंदगी बहुत लंबी है, यहमें ना कटे, काहे नहीं समझते तू? हाँ भौजी, हम एकरे बारे में यहाँ बात नहीं करा चाहित है, और हम जाइत है ड्यूटी, हमें बहुत देर होत है। ठीक है भैया, जाओ, जाओ। अरे मलकिनिया, अबहीं ताजा ताजा बात है, जिंदगी मा यहमें बीता है, तो थोड़ा टेम लागे और थोड़े दिन बाद एकर बियाह करवाए दीन जाए। हाँ, हाँ, ठीक है, एकदम सही कहते हो। अरे हे बच्ची हे, तो हमरे नजर में है एक ठो लड़का है, तोहरे ताई हम हेरेन है। अरे ठीक ठाक कमाए लियत है, 25-30 हजार रुपया, कंप्यूटर चलावत बाटे, और हमार मन है कि वही से तू बियाह कै लियो। और बच्ची तोहार जिंदगी हमें कहाँ से पार हुए, एक ठो तोहरे बेटउओ बाटे, कहाँ से खर्चा निकरे? हमार मन है कि वही घरे तुहें पठाए दीन जाए, खाली जयमाल डाल दो दोनों जने मंदिर पे यहाँ बस, और ज्यादा टेम टाम ना करबे। अरे भैया, तोहरे आँखी नाहीं बिलगात बाटे कि बिटिया हमार अतना मेहनत करत बाटे आईपीएस अफसर बने के ताई, और तू सब ओकरे बियाह के पीछे परा हयो। एक बियाह किहा, ये घाटे नहानिन और दूसरे के पीछे पड़ गयो है। अब बियाह गौना अपन ना करे दूसर, अब पढ़े लिखे और बढ़िया नौकरी पाए जाए, आपन अपने लड़का के खर्चा निकाल ले, केहू के यहाँ जरूरत नाहीं ओके खर्चा उठावे का। अरे सासू अम्मा, सब बना है पढ़ लिख के कलेक्टर, इनके बाकी बाटे, हमरे आगे खर्चा नाहीं है जो इन्हीं के पीछे सारा धन लुटाई जाई आपन। अब हम सब अपने जिम्मेदारी से उरिन हुआ चाहित है, इनके बियाह गौन करवाए के और इनके घरे पठवावे के, हाँ, नहीं तो तनका भर गरीब तो है, बाकी लड़का बहुत नीक है। अरे हे अम्मा हे, देखत हू भैया भौजी केस कहत बाटे, हम शादी के झमेला में नाहीं पड़ा चाहित अम्मा। ए बच्ची हे, मलकिन हमरे एकदम सही कहत बाटीन। हाँ, अब हम्मे सबका उरिन होए दियो, तोहार बियाह गौन कइ देबे, जाए अपने वहीं, चाहे पुलिस अफसर बनो, चाहे डीएम बनो, चाहे कमिश्नर बनो, हम्मे सबसे कौनो मतलब नाहीं बाटे। जब तोहार तलाक उलाक होई गो तो का करे बैठी हउ, हाँ, उन्हीं के भरोसा? हाँ, तू अपन दूसर बियाह करो। चलो कल्लुआ क अम्मा, यहीं से चलो, ई हमार आखिरी फैसला बाटे। हाँ, जयमाल छोड़वाए के इन्हें विदा कइ दिए के है बस। ए सासू अम्मा हे, बिटिया के अपने समझाए बुझाए दो कि मान जाए। अब इनके खर्चा से हम तंग आए गए ना तंग, 2-2.5 महीना होई गो, अब हम इनका खर्चा ना उठाए सकित। ज्यादा ताम झाम नाहीं करे के है, अब खाली जयमाल छोड़वाए दिए के है बस मंदिर पे यहाँ। हाँ, एक चक्कर ही ताम झाम भवा, दहेज दुनिया भर दीन गए, तब वो आपन नाहीं काट पाइन, बस नाहीं भवा है। अब इन्हें कुछ ना दीन जाए। वो लड़का कहत बाटे कि हमें कुछ चाहे नाहीं, बस खाली ई एक जोड़ा में है, इन्हें विदा कइ दिहो। खाली हमरे घरे बनावे खावे के दिक्कत है, हमें बनावे खावे वह बहुत है, और वहू का तलाक हो चुका है, जैसे इनका भाई है। हे नंदरानी हे, ढेर मुँह ना बाओ, उ तुहें खुश रखे, बात हमार सबके मान लियो, हाँ नहीं तो। अरे हे अम्मा, काहे भौजी इतना जबरदस्ती करती है हमरे साथे? हम अपन बियाह न करबे अम्मा, हम पढ़बे आगे, हम पढ़ा चाहित है अम्मा, आईपीएस अफसर बना चाहित है अम्मा, हम बियाह न करबे अब। हे बिटिया हे, हम का करी, हम बेबस हैं तोरे भैया भौजी के आगे, हमार कुछ ना चले बिटिया। बहुत लंबी उमर है बहिनी, यही में ना कटे, तोरे एक ठो आगे लड़का है, सही तो कहत है। ए बिटिया हे, अब मान लीन कि आईपीएस अफसर ना बनियो, तो का हुए तहार आए? भाई भौजाई तहार कब तक साथ देहैं? देखो, तहार महतारी बाप जियत है, तब तो वैसे भाई यही मेर करत है, और जहिया हम दुई जने आँख मूंद लेब, वही दिन तहार कवन दुर्दशा हुए बिटिया। हे बच्ची हे, तहार भैया तुहें ताई रिश्ता देखे होइहैं ना, तो ठीक है ठाक हुए, जहाँ कहते तहाँ चली जाओ बच्ची। अब हुआँ तो जाए नहीं सकती है, काहे से रिश्ता नाता कुल टूट गवा हुआँ से अब तहार। ठीक है अम्मा, लेकिन हम अपन सपना जरूर पूरा करबे। अरे उनके यहाँ तो हमार कौनो कदर नाहीं भवा, लेकिन अगर ये ठीक ठाक होइहैं ना, तो हम अपन सपना उनके घरे जरूर पूरा करब अम्मा, और हम एक दिन आईपीएस अफसर जरूर बनब। अरे हे बिटिया हे, का पता कि तहार भाग चमकिन जाए। अरे उन्हें तो अपने सरकारी नौकरी का घमंड रहा, सरकारी नौकरी करत रहे, अपने भैया भौजी के यहाँ ढुआवत रहे। और क्या जान बच्ची, एकरे केउ नाई है, तो तहार कदर करबे करे। हे भगवान, कौन मेर हमार करम लिखे रहो? अरे हमार बियाह भवा तो ई दुर्दशा होई गवा। सोचे कि चली जाए अपने नैहरे, नैहरे आए तो हमार भैया भौजी हमार दूसर बियाह करवाए दीन। सोचन हम पढ़ लिख के पुलिस अफसर बनब, लेकिन हमार सपना टूट गवा। हे बहिनी, वो हम लंगड़ा के साथे हमार लागत है, जस तुहैं देखे ना, ओसे कयो गुना सुन्नर लागत है यू। ए, तुसे एक बात पूछी? अरे हाँ, हाँ, पूछो, एक नाई 10 बात पूछो। अच्छा, ई बताओ कि तहार जौन पहली मेहरारू रही ना, तुहे काहे छोड़ के चली गई और तू यही में काहे भचक भचक चलत है? तो बात ई है कि हम शुरुए से, जन्मे से ही हम विकलांग रहन, और जब आइन बियाह कइके तो कहेन कि हम लंगड़ मनई साथे ना रहबे, हमें तलाक चाही, तलाक। यही नाते वो तलाक लइके हमें छोड़ के चली गई। और मलकिन, तू चिंता ना करो, हम भले विकलांग हैं, लेकिन पैसा वैसा कमाए लीत है, बढ़िया पैसा कमाइत है, कंप्यूटर चलाए लीत बाटे। हमें तुसे एक ठो बात कहे के है, तो हमार बात मनबो? अरे मलकिनिया, कहो तो, काहे ना मनबे? हमार बचपने से सपना रहा कि हम आईपीएस अफसर बनबे। हमरे बप्पो के इहे सपना रहा, तो का हमार ई सपना पूरा करबो? अरे मलकिन, ई तो बहुत गर्व के बात है कि तू आईपीएस अफसर बना चाहत हो। अरे बिल्कुल मदद करबे, तहार साथ देबे हम। जौने दिन बन जाबो, वही दिन तो हमार नाव रोशन हो जाए कि देखो, लंगड़ा के मेहररुआ आईपीएस अफसर बन गए। अरे मलकिन, तू अपन सपना जरूर पूरा करो, दुनिया के यहाँ दिखाई दियो कि मेहरारू होके देखो, हम इतना बड़ा सपना अपन पूरा कर लेन, आईपीएस अफसर बन गए। हम बहुत खुश हन आज कि तू बहुत नीक इंसान है। हमें मनबो जनबो, अब यह बहुत है हमरे लिए। मलकिन, तू खाली पढ़ो लिखो और कौनो काम के चिंता ना कियो, हम खाना पानी बनाए दीन करबे। मलकिन, एहमे रोवा ना, खुश हो जाओ, आज के दिन रोवा नहीं जात है। अरे, एक जन से हमार बियाह भवा रहा, वह भगवती का लूटू अपने भैया भौजी कहे हम चलत रहे, हमार जीवन रद्द कर दिया रहे जीवन। अरे, जब तक रहे तब तक रक्तन आंसू रोएन उनके घरे। आज हमार जीवन धन्य हो गवा तुहे पाए के। हम बहुत खुश नसीब रहन कि तू पति के रूप में हमें मिलो। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो आप सबका कैस लाग, कमेंट में जरूर बतायो। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, अमीर गरीब देवरान जेठान का बंटवारा का भाग ही 7 हुआ है। आगे ये वीडियो में का हुआ था, एका जाने के लिए एका अगला आठवां भाग जरूर देखो। और हमरे ये वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।